इनके रोहित के कथा हुआ था, हम जाइत बाटेन, सुना और देखा कि हो। ठीक है, जाओ। अरे काव कहेन कथवा में, यहाँ हमहूँ बताई दियो। बहुत बढ़िया ज्ञान दिहिन ही, कहिन ही कि पति के सेवा करो, पति कहियन टाइम टाइम पे खाना पानी दियो। हाँ। और पति के कहा मानो। हाँ। हाँ, बहुत बढ़िया बढ़िया बतावत रहे। बहुत बढ़िया ज्ञान दिहिन ही, तब जान लियो। तनी जाते हो गिलास पानी ले आवते, हमरे कब्बन नाई पियास लागा बोरत हैं। अबहीं आयन है, ना खायन, ना पियन, भूख लाग है इतना जोर से, नाई पूछे कि खाई पी कि नाई। और चला है ऊपर से पानी लाई रही कहीं। यह ज्ञान सुनाई गए रहे हुआँ पंडित।